हमरे बजरंगी के कृपा से जाने। भैया, एक कैंपा की स्प्राइट दे दा। अच्छा। रुको जरा, सबर करो। ठीक है भैया। अच्छा। परदुम, हाँ। चला ब्रिज के नीचे वहीं बैठ के पिया जाए ना, ठंडा गरम होइ जाए। हाँ, चला। चला। ए, रहा नहीं जाता। गर्मी पड़त है। हाँ? का बताई, आज 40 सेल्सियस गर्मी बा है। अबे साले। आवा बैठा। रुको जरा। परदुम, हाँ? गिलास और नमकीन तो भूल ही गए। अच्छा। जा तू लइके आवा। 50 रुपये ठंडा का पियावत है, 10 दाईं बोकरी नाईं दौड़ावत है। अरे यार परदुम, जा लइके आवा यार। रुको, अच्छा हम जात है। नहीं, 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 सालुंके, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई। चली तब से पेशाब कइ लेई, उ आए तो उससे ज्यादा हम ठंडा पियब। हाँ? अरे हाय हेलो करेला हजार लइका। अरे बाबा! पीछे पड़ा बाटे गवार लइका। काल बराते में अगर इतना रसगुल्ला ना खा होइत, आज हमार पेट ना झरत। अच्छा। एक तो इतना गर्मी बाटे, गड़ही के पानी सुखाई गया बाटे। अबे साले। बहुत तेज हो रहा है। चला, पानी मिल गया बाटे। ए, गाड़ी स्टार्ट कर। नहीं, नहीं, नहीं। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? थानेदार के बा, ना रंगदार के। अरे यार, ठंडा हमार का बा? अरे यार। अरे बाप रे। पानी के अच्छे पेटे के तसल्ली मिला है। बाप रे। ससुर। अबे साले। बोला केकर मजाल, केकर मजाल, बोला केकर मजाल। रुको जरा। ई सार ढूंढत का बाटे? सबर करो। सुरजा, का ढूंढत है? अरे यार, ठंडवा रख के ही चला गए पेशाब करे, ठंडवा ही गायब होई। गायब नहीं भवा, तू ठंडा पी लिए सारे। जब तोके अकेल पिए के रहन त घामे हमके काहे ले आए, काहे पी लिए होते? अरे यार, ठंडवा ही जगह रखे रहे, छन भरे में गायब होइ गवा। अच्छा। बतिया काहे नहीं समझत है बे? का समझी? ते हमेशा ऐसे करत है और हमके भेज देबे गिलास नमकीन लियावे बरे, अकेले ते बैठ पी लेबे। रुको जरा। अरे यार भैया, बड़ा ठंडा पानी रखे रह गए, मैदान करा है, पानी सौचे में एकदम मजा आइ गया, जैसे बर्फ की गोला। हाँ? ले पड़ा अपन बोतल। 50 रुपया के हम ठंडा खरीदा है, तू गए अपन गांड ठंडवाई ले है। चला था यार भाई, ऐसे रोज ठंडा के बहाने पानी रखे रहा करा, रोज अपन हम सिस्टम ठंडवावा करब।